लाओ फूफा का अपने फोन मिलाई कि कहाँ पहुँचे। हाँ फूफा, कहाँ पहुँच्यो? गड़िया मिल गए रहा समय से कि नाहीं? गड़िया छूट गए भइया। अरे का बताई, उतरि के पानी लावे चले गएन रहा, अतनेन मा गड़िया चली गए, छूट गए, तो का बताई भइया हम। अब बहुत अरे हे भगवान, 2 लीटर पानी के बोतल, दुइ पैकेट चिप्स, मैंगो के बोतल सब खरीद के दइ दिन रहा दादा तुहें, तब्बो तोहका कम परि गवा। अरे भइया, कहव न हाल, एक जनी मिल गई रहा प्लेटफार्मवा पर, बस वह हमसे माँग लिहिन और हम नाहीं नाहीं कह पावा। मैंगो और चिप्सिया अपने लरिकवन का खवाए पियाए दिहिन और पनिया अपना पी लिहिस। अच्छा फूफा, तौ तो हुआँ पनपियाऊ चलवावे मा बाझ गयो रहा ना? तौ तो मरि गयो रहा, खलवा काहे क उतरि परेव आखिर? भइया, हमरे पियसिया लागि गए रहा, तौ हम वहसे कहा कि तू हमार झोरवा देखे रहो, और हम जाई पनिया भरि लाई बोतलवा मइहाँ। बस हम उतरि परेन खलवा। वाह फूफा जी वाह, बीए एमए पास कइके लेकिन कौनो काबिल नहीं। ई बताओ झोरवा का होइगा झोरवा? अरे भइया, झोरवा लइ गए लय, ट्रेनवे मइहाँ छूटि गवा। अब का बताई भइया, लइ गए लय। हाय शंकर भगवान, फिर से दादा ये हमार आफत बनि गए। का कहत हो भइया, का कहत हो? अरे हम इनका कहत रहेन। अरे बताओ दादा, टिकट बुक कइ दिन रहा, वह सब बेकार होइगा। ई बताओ कौने स्टेशन पर परा हो आखिर? अरे या हिये तोहरे या हिये टेसनवा पर। आज रात, अब तो रात ही होइ गवा है, अब कहाँ जाबे? अब लौटे आइत है भइया। का बताई इनसे, कह देई कि हम नाई हन घरे, कहूँ अंते चले गएन है, फिर अइहें तो 10 रोज टिकी के खइहें, फिर इनके टिकट करावे का परी, फिर विदाई करावे का परी। हाँ, हाँ, हाँ फूफा जी, अरे कौनो आसपास मा होटल वोटल देख लियो, हुएँ रुक जाओ और सबेरे चले जाओ। तनी हम अलग चले आयन है, हाँ, घर भर चले आयन है, और 3 दिन बाद मा हम अइबे। अरे भइया, हमका हियाँ के बारे मा कुछ पता वता नाहीं है, हम हियाँ कुछ जानित वानित नाहीं है, हम कहाँ चले जाबे अब अतनी रात का? बताओ हमें। अब तू चाहे जहाँ चले जाओ फूफा, चाहे जहाँ चले जाओ, अब हम का बताए देई तुम कहाँ चले जाओ। अब अतनी रात होइ गवा है और हम घरे हान नाई, अब पहुँचन है, अब जुरते हमहूँ लौट के चले आई। अब चाहे जहाँ चले जाओ, धँस जाओ, हम का जनी कहाँ चले जाओ। हम अइबे 3 दिन बाद ही, और एक तो 10 दिन बाद ही कौनो मेर के घर से हमरे डोलबो किहो है, तो तुम फिर लौटि आवत हो। जाओ, हम नहीं जानित है, चाहे जहाँ चले जाओ। घर से हमरे गयो, हम छुट्टी पावा, काटे देइत है फोन। तो बहुत बहुत धन्यवाद भैया आप लोगन का। ये कहानी से आप लोगन का ई शिक्षा मिलत है कि ज्यादा दिन रिश्तेदारी में कहूँ 10 और 5 दिन टिक के न बैठो, रुको ना। और अगर घर से चले आयो है, उनके घर से चले आयो है, रास्ता में आपका कोनो दिक्कत भय है, ट्रेन नहीं मिला, गाड़ी नहीं मिला, तो लौट के फिर उनके यहाँ न जाओ। भले असुविधा उठाए लियो, दिक्कत परेशानी झेल लियो तो ठीक।